राजा हो। हाँ? चलबू घरे? ए यार, घरे चली। बताओ, दिन कहाँ आई बाटे? हाँ, चला। वैसे हम सोचे थोड़े एक कियारी और निपटा ली, बड़ा घास हो खेते में हो गया बाबा। नहीं, अगर तुहैं कुछ करे, कुछ बतावा, हम अपन पूरा काम कर लेई। थोड़ा बाकी अबे नहीं किया का? थोड़ा बाकी रह गई बे। देखी कितना बा, चला। ये इतना ही बाकी रह गई बाटे। तो कई लेता नहीं लागे फटाफट। आखिर चलबा दूसरे टाइम में, अब तो बोआई जाए, तनी टाइम बने रहबा त। चला, ठीक बा। हाँ, बनाओ यार, फटाफट बनाओ। जानत हवो? हाँ। ए, का बोउबा एमन? अरे, करैला समय आई बोए के। करैलवा बोए दिया और ये जो बोड़वा छोट छोट पेड़वा होत ना, बड़ा घसिर और घसिर फरत यार, ओका बोए देता, भुजियो जिया खाई मजा अरे आए। भौजी, पालागी। आ यार, नदी की आड़ू पालागी। खुश रहा भैया। आओ भौजी, का हाल बा? बढ़िया बा। अरे बड़का भैया पालागी, अरे ऐसन बात ना, मेहरारू फर्स्ट, सरकारो कहा तो पहिले मेहरारू के सम्मान देक चाहे। हाँ। तो हमके भौजी के पहिले पैलगी कइले। अरे, ई कहाँ लिखा भैया, पहिले भौजी के सम्मान, पहिले भाई के देखे चाहे, पहिले भौजाइये अरे, पालागी देखा, सरकार रसनौ का नाम मेहरारू के नाम कई देस, का नाम घरौ मेहरारू के नाम के, कुल तो देखा, पहिले मेहरारू के भैया के बतावत है, भौजी के बतावत है कुल। अरे, भौजी के समझावत है राजू, तोसी रच के काम रहा यार। नाही, काम ना रे, काम करा हो तू सीधे से। ए, सुन ले के नहीं, अपने का सुन ले? हाँ, बतावा, ही जौन काम हो, ही बतावा। अच्छा, जौन बात मेहरारू ना बतावे लाए रहा है, तब? अरे, ऐसन कवन बात बा जो मेहरारू ना बतावे, मेहर मोह कइ लेते हैं। चला, ठीक बा, हम मेहर मोह कइ लेते, बतावा उनका। नाही, तो यही ना बताओ, हमारा चीज उधर ये लिया के जाबे। हाँ, नाही, उधर ना जाइए, तोहार रोज के आदत पड़ी बाटे, जब अब काम करत रही, लिया के चला जा। अरे, तो काम हम कराई ले भाई, हम भौजी एक बात बताई देवर, तू अपने घरे के मनमानी है, तू अपने बाप के एकलौका है, तोहर बाप इतना गाजे है, इनका करी ना, तेका पेट कहाँ से भरे? अरे हम कराई ले भैया। हम कराई ले, हम तोहरो जाए के मन रहत हो, तोहरो आदत खराब बाटे, कहाँ लेके जाबे इनका? अरे भौजी, तू टेंशन जिन ला, ज्यादा से ज्यादा 10 मिनट में हम का नाम आवत ही। अगर 10 मिनट के अंदर में ना आया। और तोहार कुल अगर कूलर ना बनवाई दे, बताऊ, और खेतवा भरवाई दे, पगला नहीं। ना पड़े। हाँ, तू टेंशन नहीं ला, अरे तू चलता राजू, मेहरारू कहन तू, राजू मेहर बसुआ हो गया। नहीं, नहीं, हाँ, चल, हाँ, चल। नो, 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 नो। जैसे मनमानी करा, वैसे सबके जानत है। अब गन मन से दुख हमरे लिए आई के, अपना पियत दारू ना, हमें लागत ओनहु सिखाई देई ही। चला फटाफट। राजू ने, हाँ। कब्बे से ही बैठ के पियत रहे, देखा तोहार, तू बड़कवा भाई है, हम देखा हिलखा, यह देखा। अरे वाह, हाँ। तो बहुत बढ़िया ब्रांड है। और का राजू, नंबर 1 रहे, मारा जाए, ई मेहरारू और हम चक्कर में जिन रहा कर ला। अरे वाह। हाँ, पहले एक खत्म करा, हम पिए थोड़ा, मारा, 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 मारा। मार दे? हाँ, मारा, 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 मारा। हे दीदी, हे, आई सुना रच के ता? ये दहिजरू के नाती पता न कहाँ रोज के आदत पाए हैं, जवन हउवे, आई ही जवन हउवे, बस 10 मिनट में आवत है, 10 मिनट पता न कहाँ। तू कहाँ जाती हो? रुको बहिनी, कहाँ जाती हो? अरे, हमरे बिट्टी के पापा के देखू है? तोहार बिट्टी के पापा मरई ले आए हैं, दहिजरू के नाती। अच्छा, गुस्सा लागत है, हमरे समझ नहीं आई। भतार हमार खेते में काम करत रहन, जवन हउवे आयन कहत हन कि लियाई के आवत है 10 मिनट, 10 मिनट से आधा घंटा होइ गया, घामे में तो कल रात है हम। अच्छा, ई बतावा, तोहरे भतारे के हमार मनसेधु बोलाए के लेके गया है, तो आई हो तो नहीं बोलाए पे? अब पता नहीं बहनी, बात तो नहीं भरा, लेकिन ज्यादा हमरा कहे बुरा मत मानू, एहरे सरसाई में लियाई गए हैं। अब सरसाई में का राज बात, उनका सब खोता चला, हम तो कहते यार चला देख जाए, पीछे पड़ी हम सब। हमहू की ही लागत है। हाँ। आज इनका से देखी ले का करत है, आवा चली देखी। कवन खिचड़ी पकावत है, नहीं यार, चलत है। लेकिन सरसैया में चली। हाँ, तो चलत चला है। देख लिया। देख, देख के पड़बे रे। ए भाई। अब जानत हो ना, तोहार आदमी है, रोज हमरे पास। अरे राजू, हम जानत तू चुप, चुप, भाई यार राजू। भरभरा हाथ के रुको, देखी का करे। आज आवत छुटकाई ही में से। हम का नाम हो कि जब लेके आई, सोची बड़का भाई है, भाई पियाई दे। नहीं, नहीं, बहुत इज्जत रखा है भाई। अरे भाई, हम समझाऊ नहीं। अरे, अरे। आई, उठा ते, उठा। कौन है ये खिचड़ी पकाता है? चला बाहरे, बाहरे चला, चला। आई चला ते, नाकत हाथ गया सर से। आई चल, चला, आई चला ते, चला। अरे। चला, अरे। अरे, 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 अरे। का करता? कौन खिचड़ी पकत रही वही? अरे, तू अपने मन से दुख लगे जा तूने। कौन खिचड़ी पकावत रही? समझू कि नहीं? ई दहिजरक नाती आज 4 दिन से परचा बा, 4 10 मिनट में आवत है, 10 हे, देखा, हे दीदी, हे। तू हट जा, तू हट जा। नास ही देता है, लड़किया बच्चा संभारे के ना दारू पियत है, हाँ? लड़किया हल्ला शर्म बा। ए भौजी, का भैया के बोलत हूँ? अच्छा, जा। तो हरामजादा। ना, हो गया है ना एकदम। तू ना, तू पहले। एक बार ना, हाँ? जवन तू कहे, हाँ? वही हमसे कहे से एक दिन। का कहे से? कहे से, मस्त हो जावा करा खूब। हाँ। ओकरे बाद वो जब पियला हो जाई है, उन्हें छोड़ के भाग चलबे। अच्छा, अच्छा, तोहे मीठ मीठ पढ़ा देस, तू पढ़ लिया। बा राजा, तू कितना नीक बाया। हाँ। अब हम खबर लेत ही है। तू बहुत तो हे देश के माई। का हुआ है? का हमरे भतारे से चिकरिया कहे रे रे? ते हमरे भतारे से पटबे का? का तोरे भतारे से कहे रहे? कहत बा हमार भतार जवन हो गई। कहीं हमें कहे रही तू पिया करा जवन हो गई, ऐसे उल्टा सीधा कुल बताए ना हमार भतार। तो हमरे भतारे चक्कर पड़बो तो ऐसे तो हम पकड़ ना मोर जो है। ए, तोहार भेजा खराब बा, जानू? तोहार मन से तू पढ़ावत हन, हम दुनू मिल पिएला, यहाँ मिल के पीही है बह जाके। तोहार भेजा गंदा करत बा, जानू? हमार मनसेधू ना पिए, कभो ना पिए। अरे हाँ, तोहार मनसेधू बहुत, चुप रहा। और ढकेलबो तो ऐसे मार दे भूचा तान के, समझ लो। देखत हूँ ना, खेत जोता बा भाई, लथेर लथेर मारब। लथेर लथेर मरबू, यो जानू। माई बौरा या हो तू। पहले एहर आवा तू। तोहार नो, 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 नो। तोहार भतार बैठ के इमरित पियत रहन, हाँ, ना? हमार भतार कभो नहीं पियत। नहीं, तोरे तोहार बिना तोहार भतार पिए, बिना पिए ओकर चढ़ गए। अगर तू हमरे भतारे के चक्कर में पड़ू ना, ये तोहार झोटी लथेर के ही मारब, मार, मार। जा तू, अरे तोरे ऐसे, तोहार जैसन भतार, वैसन भतार ना चाट लिया दे। ज्यादा जिन बोला। और तोहरे भतार हमरे नाई है, हम ज्यादा बोलत हो बहिन। चल भैंसी, चल। अरे तू कहाँ जा? तोहार भतार नशेड़ी आए, तोहार भतार हमरे भतार भी आए। तोहार भतार भी। अरे जा तू हरिये, तू हरिये। तोहार भतार, तोहार भतार हमरे भतार बिगाड़े से जानू। तोहार भतार। भतार बिगाड़े से रे। तोहार भतार एक 17 भतार है ना, तो ऐसे भतार पछलेबे करबे। जैसे है वैसे सोचत है, समझे? जैसे है रे कुकुरिया। दरे दरे गाँव गाँव घूमत है तू। हाँ, माई हमार साथ रही, लिपस्टिक लगाई, कतौ है घरे, कतौ है घरे। गाँव गाँव अपनो घूमत ही, बतावत ही ना माई। अरे मोरी माई, अबे झगड़ा बा, हम सब झूठे लड़त ही, देखा तो वो दोनों सरसाए में जाती हैं। जल्दी आवा। अरे नन। हो यार, उन्हन त लड़ गए, दरुइयो तोहार मेहरारू फेंक दिया। लड़ाई में इतना दिमाग लगा है, ये दरुइयो पूरा। कहाँ बा? ए, यार ले। अरे यार, तब तो चला। चला, जल्दी चल जाए। चला, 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 हाँ। देखो उन्हन लड़े दे, लड़े। लड़े दो ही ठोक। राजू, तोहरी की नहीं मनई हम देखबे नहीं। बैठो, बैठो, कच्चा बड़े यार। अच्छा, बैठो, बैठो, बैठो। बैठा ही। निकाला, निकाला, निकाला। एकदम से। टेंशन जिन ले। संझक बनाओ मुर्गा, गत्ते साहब फिर सारे कहीं सरसई में कहे, पहले एक पी लिया जाए, संझक व्यवस्था पक्का बा। एक भाई, एक बात बा। का? अब तुम्हें बताते बताई। बतावा। जान था कहीं जू बचा है, हाँ। उहे अपने मेहरारू पढ़ाई दी है। हाँ। हम कहे उनके मेहरारू, हाँ। हमें कहा खूब पिए, खूब पिए, हाँ। ताकि तुहें छोड़े वाली बटे उ। अच्छा। ई बात झूठे बताई दी है। अच्छा, लेकिन अब तोहरे मेहरारू खूब पढ़ावे के पड़े। तबे तो वो बात पढ़ाया। देखा, हमार बात समझा, हम सब उन्हन किस भिड़ाई देई, लेकिन आपन सही दोस्ती बनी रहा। अरे चुप लो, नहीं करता। चलो, ए, रुको तो। आज इनका से बताई, आज इनका से बताई।